बड़ी गढ़पुर सरवा, तो हाथ पिराइ लिया। सुन था हो? हाँ, का भा? कैसन काव लेहे है? अरे, टीवी हउवे, लड़कियन के देखे के मारा लेके अरे वाह, ई तो टीवी है। अरे, बड़ी ओजन में, कितने के लिहा? अच्छी कंपनी क हउ ना, 15,000 क हउवे। अच्छा, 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 15,000 क हउवे। हाँ। चला, ठीक बा, लड़कियन के दुआरे अंगना में ना जाई। ये टीवी मंगाओ का? हाँ, इहे तो लेके आवत है ना भाई, 15,000 के बहिनी। अब लड़किया केहू, हाँ, लड़किया केहू घरे टीवी देखे ना जाई। अरे नाही, आदत छूट गई, अपन घर ही में देखे। हाँ, हाँ, टेंशन मुक्त होइ गई। चला ठीक बा, धइ देई? हाँ, ले जा। चला ठीक बा। बैगन। अरे बप्पा रे बप्पा, टीवी मंगाइ लिहिन, उहो 15,000 के। पता न कहाँ एतना बड़ा कमाई इनकरे होत बा भगवान। हमरे बाटा एक मिला ना, खाली खाए के सुतत बाटा, न कमाए के न धमाए के। अरे हमारा जीव जरि गेल। अरे मोरी माई। हे, हे, उठा हो, उठा। अरे बाप रे। का हो? तू सूतत है खाई के, दिन भर तोहाँ बीड़ी चाही। वो देखा था सिम्पी के मम्मी टीवी खरीद लिहिन, उहो 15,000 के। तो का भा, 15,000 खरीद ली? इहे तो बात बा, कहत बाटा का भय, और तोहाँ आगे के सोच नाई बाटे, का करे के बा, का नाई। तो हमें काम धाम ना मिले तो का करी, बतावा? अरे तो कुछ करबा, कुछ सोचबा, तब जाए खोए, कैसे सूते बैठे से कोनो चीज होइ जाए? दिमाग जिन खराब कर, जो अपन काम कर, हो, देखी के तो हो बीड़ी दे पी। ला, ला, पी के मर जा। अरे सुन था हो। का है? अरे, ई का लेके आई है? अरे उतारा, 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 उतारा। अरे बाप रे, बड़ा ओजन में का? अरे गर्दन टेढ़ होई की। अरे बाप रे, का है? अरे इन्वर्टर है। अच्छा, अच्छा। अरे का दीदी, का मंगाइल हो? हे, इन्वर्टर लेके आवत है। अरे बाप रे, चला टीवीयो ना रहा, टीवीयो तोहरे आइ गए, इन्वर्टर ना रहा, इन्वर्टर आइ गए। हाँ, हाँ। अभी जान लाइन कटे पे इन्वर्टर से टीवीयो देखू, पंखा चलाऊ, हवा। हाँ, हाँ, लड़कियन कुल सुविधा हो बा, कुल परेशानी दूर होइ गई। पकड़ा। चल, कस उठावा। अरे बाप रे बाप, गर्दन टेढ़ होइ गई। लियावत, लियावत। ई त इनकर सामान देख के हमरे हार्ट अटैक आइ न जाए भगवान। का जानी कहाँ से इतना कमाई बाटे, इनकर रुपया आवत बा, के के सामान रोज खरीदते हैं। हमरे एक भैंसवा बा ना, खाली खाए के सोवत है, जान ले। अरे बाप रे बाप, अरे मोरी माई रे, ई बीड़ी पिए था तू? तोहर बीड़ी पिए ही लगा बाटे। देखा था ओकरे घरे आज इन्वर्टर आइ गई। आज जानी कहाँ से इतनी बड़ी रुपया आवत बाटे, को एक एक सामान खरीदते ही बाटे। अब हमरे घरे जना पराठा छुई रहे बाटे। सोआ यहीं, सोआ। गए तो रहू देखो संगई। तब हाँ, बड़ी महंगाई, लेकिन ओकर सामानिया तो बहुत बिचात बा। अरे, फ्रिज कूलर रहा बन के ऑर्डर दे के आए हैं। हाँ, तो अब पंखवा ले लिहा के बाटे, तौले काम चले। हाँ। अरे दीदी, पंखा ये लेहो का हो? हाँ, ये पंखा लिहा है, फ्रिज के और कूलर एक ऑर्डर दे के आवत है जानू। अच्छा, अच्छा, चला, बड़ा बढ़िया बा, तोहई सब एक जान ला के हाँ, बड़ी दिक्कत होत रही गर्मी के मारी, हवा लेके एकदम बहुत परेशान हो जात रहे, तौले काम चले, तौले को ऑर्डर दिए आवत रहे। ठीक बा, जा लेके। हाँ। अरे बाप रे, अब लगत हमार बीपी हाई होइ जाई। अरे बाप रे, अब तो हमरे हार्ट होइ जाई। एक एक सामान लिया के धरत बाटे बप्पा रे बा। अरे माई रे, अरे मोरी बहिनी रे, अरे हमरे बाप रे, इतना बड़ा जियरा घबरात बाटे हो। अब तो लगत न बचब का, जियरा जना निकल जाई मोरी माई। बड़ा गरमत बाटे। अरे बाप रे, एक एक सामानिया हमें देखाई, जियरा हमार ले लेत बाटे मोरी माई। बड़ा तेज गरमत बाटे। अरे बाप रे। का भो, कैसे बड़ा बेना ना हकत हो? अरे हला तई बेना डलता। और देखा, सिम्पी के मम्मी आज पंखा लेके चली आए, कूलरे के, अब फ्रिज का ऑर्डर देहे बाटे। अरे बाप रे, अरे माई, अब ना बचब का हो जी, रात निकल जाए। अरे बाप रे, तई डोलवा। उठा ही टेंशन ले, हो डोलत है यार। अरे बाप रे, हाय मोरी माई। अरे का दीदी, इहे स्कूटी लिहू का? हाँ। तोहरे तो साइकिल रहा ना, तो का करे स्कूटी ले लिहू? अरे बहिनी, बिटियवा के नउवा जौनपुर लिखाइ दिहे है ने। अच्छा, अच्छा। ओकर आवत जाए में बहुत परेशानी होत रही, हम कहे खेले ले। हाँ, चला ठीक करे हऊ, भगवान करे तू आगे बढ़ा। अरे तोहार आशीर्वाद रहे त आगे बढ़ते ही रहब हो। इहे त बतिये बा, हमार आशीर्वाद इहे त लगे तब ने। हाँ, तोहार आशीर्वाद ऐसे लगा रहे, चार चक्का कबहू आ जाए। चला, चला, ले लेबू कबहू चार चक्का। हाँ, हाँ। अरे मोरी माई रे, अरे हमरे बप्पा रे, ये उठा हो, उठा। हमरे बड़ा तेज घबराहट होत बाटे हो, तई पेट्रोल गरमत बाटे। अरे बाप रे, बड़ा तेज गर्मी बाटे हो। अरे बाप रे, ये ना बीपी बड़ा तेज बढ़त बाटे हो। का भा, काहे के? अरे, सिम्पी के मम्मी स्कूटी लियाइ दिहिन, अब चार चक्का गाड़ी ले आई हैं। अरे बाप रे, हो कुछ समनिया देख के हमार जियरा जना बौखलान बाटे, जियरा बड़ा तेज धकधकात बाटे रे मोरी माई, करेजवा जना फाट जाई बप्पा। अरे मोरी माई, और तेज से बना डलावा हो। का बिलानू, भाग के चली आऊ, मिठाइया ना लेहू हमार। आए हो मिठाई खियावा, अपन मिठाई लेके जा, हम ना खाब मिठाई। वैसे हमार बीपी बढ़ा बाटे, मिठाई खिया और बीपी बढ़ावत है। आए हैं जरा नमक छिड़के। अरे बाप रे बप्पा, अब ना बचब रे मोरी माई। अरे बाप रे, जल्दी बिना डलावा हो। ये भौजी, खुशखबरी बताई? हाँ, बताओ भैया। अरे, जौन स्कूटिया लिहिन है ना, हाँ, हाँ। खेत बेच के लिहिन है। अच्छा। और जौन टीवीया तू देखो है ना, हाँ, हाँ। उनकर मौसा देहेन है। अच्छा, और पंखवा? जौन पंखवा देखो है ना, हाँ, हाँ। उनकर भैया देहेन खरीद के। या बात। और जौन इन्वर्टरवा देखो ना, उनकर फूफा देहेन है। या बात, देखा, तब हम कहीं मंगतिनिया इतना जल्दी जल्दी कहाँ सामान मंगावा, तो कवन इतना कमाई बाटे। हाँ। हाँ, वही हमरे जना शांति मिला जीव के। आराम बा बीपी के? हाँ, अब हमरे आराम होइ गया हउवे। आराम होइ गया ना? हाँ। देखा, बदरी घेरे, बड़ा ठंडा लागत बा। हाँ। अब तोहे तो आराम होइ गया बीपी के। हाँ, एकदम आराम है, कुल ठीक होइ गया। मछरी आइ बाटे, वह चल के बनवा, ठीक। तनी मसाला तनी सैगरा ही नावा। ठीक, ठीक। ठीक बा ना? ठीक। अब जा, उठा। ठीक। तब भाई, कहाँ गुत्ता कमाई, हमार लड़के कमाई के लिया देते हैं।